नहीं, काव कहत हा खाए का? फोकवा खाए कहत हा ना, काव कहत हा हम? फोकवा ना, चार चूल्हा क आगी खाए लियो, बबुओ खाए लिए, तुहू खाए लियो, यनहू खाए लिए। नहीं तो अलगे हमरे सबही तो ना रहबे। अरे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। जौने दिन डोला पर से उतरेन ही, बूढ़ा गइन परछे, वही दिन हम अलगियाए गए होइत ना, तो ई दिन ना देखे के परत हमें। अरे, यही घरे मा हमरे तो नाव लिखा बा। अरे, हमरे नाव लिखा बा सब टहल करे का। और यही घर मा केहू का हाथ नाय लागत कि केहू का हाथ लाग जाए। हमहिन सरिया साफ करी, हमहिन गोरुन का कोयर डारी, हमहिन गाय भैंस लगाई, हमहिन बनाई खवाई। अरे, सोचे रहन है कि जाबे तो रानी की जिंदगी जीबे हम, लेकिन हियाँ हमार जिंदगी नौकरानी से बदतर होइ गे बा। हमरे सब सहेलिये जात रहन स्कूल तो बतियात रहन है, तो कही कि रानी महारानी बन के रहबे हम अपने ससुरे मा। अरे, हमार सब सहेलिये, अरे, सब दुबई, बम्बई, सऊदी अरब मा रहत ही। अरे, एक रोजवा फोन किहे रही, कहत रही कि हम बहुत अच्छी नौकरी पाए गए ही और फॉर्च्यूनर वैगनआर से टहरत ही सब। अरे, कहत रही कि हुआँ सऊदी अरब मा ना छगड़ी चरावत ही सब, बहुत अच्छी तनख्वाह बाटे। अब हमरे घर मा ऐसना चले, हमहू सब ना कइ पाउब। अब जवन कइ लेहन तवन कइ लेहन। अब वनही सबके खानी जिंदगी हमहू के जिए के बा। हमहू जाब सऊदी और अरब, वहीं रहब, वहीं नौकरी करब हमहू। यहरिया कौनो देखातो नहीं न, पल्लवा में जंजीर मारी है पतोहिया, पतोहिया। बाबू चिल्लात हैं, भाड़ में जाए कोयर पानी डाउब, कुछ पिछरा हुए इनहू के, चली फरमाइश सुन ली। का जानी का चुका रहत है। का बा बाबू? अरे, भूसा महुआ धरा है, निकाल लियो, का नी कई दिन रही, कई दिन नाहीं, ठोकवा बनाए डाओ। ठीक है बाबू, बनाए दियब। खाना बनबू त खाब ना। अच्छा, और कुछ ना खाबो? नाहीं, और कुछ ना खाब। एक न एक सैराठ लगाए रहत है। हम बनाउब न ठोकवा, चाहे खाए चाहे ना खाए। भैया हमरे एक जनी के तो नैहरे भेज देहे हैं, एतना दिन होइ गवा वहीं आई नाही, हमका नौकराइन बनाए हैं घर के। अब ठोकवा के सैराठ लगावत हैं बैठे बैठे बुढ़ऊ। हम बनाउब न ठोकवा ओकवा, चाहे खाए चाहे ना खाए। एक मिनट के केहू छुट्टी हमें नाही देत है, एकदम से पागल बनाए दे हैं। सबसे छोट होई तो दबाए के रखा चाहत हैं। अच्छा भैया, घरा कैसे बनवाबो? घरा हमार तो विचार है ना कि यस बनवा दीन जाए, मिस्त्री से कह के कि दुई ठी जीना बन जाए और दुई ठी कमरा बन जाए पीछे, और आगे बीच में अंगनई होइ जाए, अंगनई एक्के रहे। जब कभो हमार तोहर मान लो बंटवारा होए, तो बीच से पर्दी उठा दीन जाए, एक जीना तोहरे के में चला जाए, एक हमरे के में चला जाए, एक किचन बना दी, एक किचन इधर, एक किचन उधर, फिर आगे दुई ठी कमरा बन जाए, उसके आगे बरामदा बन जाए आधा आधा। ई कैसा अलगाए की बात करता भैया? अरे, हम बात अलगाए नहीं करता, हम जैसे कब्बो मान लो, कब्बो। यक्के में बनाओ भैया घर। ठीक है। अलग अलग नहीं, एक जीना रहे, चौड़ा वाला बनवायो। ठीक? ठीक है, चौड़ा वाला बनवा दिया। देखो, हम वहाँ मिल्कीपुर के लगे एक जन बड़ा मिस्त्री है। हाँ। उनसे नक्शा बनवा लो भाई। हाँ। बता दिया कि यस बना दो बढ़िया, कि अच्छा लगे, पूरे गाँव तो घर रहा है ना। हाँ, हाँ, हाँ। ठीक रहे? ठीक रहे, और ठीक रहे। पैसा लागे, एक लागे लाग जाए, चाहे कर्जी भांति उधार उधार होइके बन जाए, फिर कमा के देंगे दोनों जने। वही हम सोचित हैं भैया, घर बढ़िया रहे। अरे, हम तो जानत रहेन कि छोटकना भाई ज्यादा जिद्दी होत है, और ऊ पहले अलगियात है, लेकिन तोहे जैसे भाई पाए के हम एकदम धन्य होइ गए। जब इतनी बड़ी सोच है कि कभो अलगे ना हुआ जे, तो कहाँ कभो अलगे बुझाव होए का है? अलग ना हो भैया। और कब्बो भैया हमें अलग करबो ना करियो, एक्के में रहा जे, एक्के में खावा जे। अलगे ना हो जे, और इतना बड़ा घर बनवा दीन जे पूरे इलाका में केहू ना हाँ, केहू के ना रहे। हाँ। अब भैया भूख लागी है, खाना खा लीन जाए। लेकिन ये कमरा छगड़ी बांधे के ताईं बनवा लीन। अब भैया जौन पिछवा बाटे नहीं, जौन ओसरवा ढरकावा बाटे, हाँ, हाँ, हाँ। मसुअर जिया जी। अरे बढ़िया रहे, एक ठो तोहार मेहरारू चराए, एक ठो हमार मेहरारू चराए। हाँ, ठीक। भैया, भूख लाग गया, खाना खाई लीन जाए। चलो, खावा जाए। प्रीति। वह आवत हैं, आवत हैं, आवत। मैं बताई थी इनकर। कावा चिल्लात हो? चिल्लात हन? जेन हो तेन हमका पागल बनाए रहत है, हम पागल ठहरी हन। अरे के तुहें पागल बनाए है? अरे हम कहा कि हमहू भैया गा रहन भट्ठा पे। तो काव करी, हम चली ईंटा पाथे? अरे पगलाओ ना, ईंटा पाथे के ताई नहीं कहत है, हम दोनों जने गा रहन ईंटा लावे के ताई, घरा बनवावे के। तो ईंटवा तो कहूँ ना देखात है, लावे गा रहे हो तो। उका झोरा थोड़ा धइ के लउबे। अब्बे संझवा ले आए। पैसा जमा कराए 15 ट्राली के। काव करी हम, हमसे का मतलब है? तुमसे का मतलब है? हाँ, हमसे का मतलब है? अरे घर में रहबू ना। तो घर में रहबे, हमहू के पता है, हमहू घर में रहबे। ठंडी के समय है और जंगर चट्टी नहीं है। और एनहू के हम फोन पर बतलात सुने नहीं एक रोज कि आइस ना जब तक ठंडी रहे, और वही के ना हुआँ नैहरे में बैठी हैं, तो हमरे जांगर फालतू ना, हमहू टहल करब ना। ई का बाटे? देखत हो, देखत हो। उनके नैहरे वाले आवा रहे, लइ गा हैं। उनके भवा कहत रहा, हम लोग छोड़ जावे। आ जइहें चार छह रोज में। तू ओनहिन वाली करत हो। हम जो कही थी ना, हम अपने काने सुने रहन इनका फोन पर बतलास कि आइस ना। मैं काहे के टाइम बुलाओ, हमें ई बताओ। अरे हम ई कहा कि चलो खाना निकाल दियो, हम भैया हम भूखान, खाना खाई। सुनो, ट्रैक्टर आवत है, ट्रैक्टर आवत है, अब्बे ईंटा कहीं देखो साफ करे के पड़े। हम ईंटा ना साफ करब, जाने के नाही। तोहें साफ करे के नहीं, तू खाली खनवा हमका दोनों जने के दे दियो। खाना हम बनाए नाहीं बाटे, का जान लिया। या हो तो हम सबे का खाब। सुबेरहिन से गोरू क कोयर डायन, ओछरा निकारेन, गोरू क पानी पियाएन, गाय वैसे बंधी है, ओका ओढ़ाएन बेढ़ाएन, एको मिनट का टाइम नाहीं पाइत। और उनका नैहरे पठाई दे हैं आराम करे, कैसो आराम करें, और हम चली हियाँ मरी ठंडी में, हम कह ना पाउब, छै ठीक बा? तो कह ना पाउब काम? हाँ, ना कह पाउब हम। जौन अबहीं तक का कई दिहन, तौन कई दिहन, अब हम ना करब। बहुत करेन, बहुत करेन और बहुत सुनेन, अब हमरे बस का नाय ना। कि तो उनका कह दियो आवे, जौन हुआँ बैठी यहाँ आज एक महीना, डेढ़ महीना होइगा। केहू पटीदारी तू? काहे ना पटीदारी करी? अरे तो आई हैं तो फिर वही करी हैं। हिस्सा तो बराबर लिए थी। सुनो, सुनता हो? या मा हिस्सा हंसिया वाली कौन बात आई गई? काहे ना? अरे घर आई बुढ़ऊ झुमकी बनवाइन, बुढ़ऊ झुमकी बनवाइन तो का कहिन, हमरी ना बनवाया बाबू। सगरो सेवा हम करी सबके, बुढ़ऊ के, बूढ़ा के, यन के, वन के, और हिस्सा बराबर ले लिए हुए। देखता हो, ये कुछ सुनती नहीं ना उनके। अरे तो सब भैया करता है, तो अरे उनके ताई, इनके ताई बनवाइन, उन्हों ताई बनवाइन। तो? इन्हों ताई आखिर कमावा अपने उनके ताई बनवावत ना रहे, कहीं छोटकी पतोहिया करत है, वही ताई बनवावत रहे है, लड़ झगड़ के ले लिहिन है। अरे ठीक है, दोनों जने आ, तू पहिनो चाहे नहीं तो ठीक बा, एक महीना डेढ़ महीना उनका गए होइगा। हाँ। हाँ, तो हमहू जात ही बिहान नैहरे। अरे तो उमन कौन बड़ी बात है, उनके भवा काल फोन करे रहे तो कहत रहा कि जीजा लोग छोड़ जाबे, काल या परसों में आ जइहें, वहाँ आ जइहें, तू चली जायू। नहीं तो हम आजे जाबे। अरे कहूँ जाए वाए के नहीं ना। का कहा? नैहरे नहीं जाए का है। अरे हियाँ तू देखे का है कुछ? देखो भाई, हमार तो वनहु का फोन कइ दियो, अपने भौजाई का कइ दियो, हियाँ तो देखे के बा, जौन हुआँ नैहरा में का देखत ही हैं। नैहरा में का देखत ही हैं? अरे वही देखत हैं जौन देखे तू जाबे आहो। हम तो मेला देखे जाबे, हमरे खिया नैहरे में खिचड़ी के मेला लागत है। अरे खिचड़ी होई गए अब। खिचड़ी होई तो गए। खिचड़ी होई गए, मेलवा चलत बा। तो वनहु मेला देखे गया है। अरे चलो खानवा निकारो, खाई हम सब ही। आओ निकार दी, खाओ। आओ। भौजी के घर आज महकत है। बाबू से तोहन बतिया होत रही, ठोकवा बने के पता नहीं बनत हुए। चली भौजी से कही बैठब तो का ठिक मिलबे करे खाए का। का लगी भौजी? खुश रहो। का बात है, आज घर बहुत महकत है। हमें तो गंधात है। अरे, ये तो तोहार बड़प्पन है भाभी, तेरे हथवा में जादू है भाई, जादू। अरे, जादू काहे ना रहे हमरे हथवा में? हम बंगाल गइन रहन, जादू सीख के आई तो जादूगरनी ना होई? का भौजी, काहे गुस्सान? ये आवाज गुस्सान गुस्सान बोलत है। अरे, कहाँ गुस्सान है भैया? अरे तबहिन बाबू से बात होत रही रहा है, बाबू कहत रहे तुसे ठोकवा बनावे का। तो ये आज मम्मी हमें नहीं रही, तो हम कहेन चली भाभी के ठोकवे एक आध ठी खाई ली। ठोकवा ना, चार चूल्हा क आग खाए ल्या। वनहू खाए ली, तुहू खाए ली। गुस्सान काहे हो भाभी, अब भूख लाग रही तो दे दियो, एक आध ठे खाई ली। कहा तो है चार चूल्हा क आग खाए लिया। का बात है भौजी, काहे गुस्सान उस्सान हो का? अरे भैया, गुस्सा वाली बात ही नहीं है। ई बताओ, जेठान हमरे केतना दिन से नैहरे में बाटी। हाँ, बात तो सही है। और घरे हम चौका, बर्तन, गोरू, बछरू, बूढ़ा, बुढ़ऊ, दुई भाई, ये केका केका झेली हम, काव काव कैली। वनका ना रहे के चाही, घरे बनावे खावे के चाही। हमें लागत 12 महीना में 10 महीना नैहरन में रहत ही। सही कहत हा भैया, सही कहत हा। हाँ, अगर वह बहारा करें तो सैंता करो। अच्छा। हाँ, अगर वह सब्जी काटे तो चाउर छोर दिया करो। सही कहत हा। अब तक हम अकेले बनाए खवाए डारेन, तब्बो बैठी रहत रही पलंगा चढ़ी। अब की आई हैं तो जब बाहरी हैं हम तब्बे चौका लगाउब। अरे जमाना बदल गवा है, अब सब सिस्टम अलग अलग होइ गया है। अब यहाँ मेहरुआ आवत तो अलग कइ लियत ही। हाँ, ई जुगाड़ तो सही बताया, अलग होइ जाई सबसे बढ़िया। हाँ, अलग होइ जाओ, बस झंझटे खतम हुए, आपन बनाओ खवाए तो आपन बनाओ खाओ। सही है, मन कहे बनइहे खवइहे केहू का, मन कहे ना बनइहे खवइहे। हाँ, ई बात सही है। अलग होइ जाब तो हमें अपने से मतलब रहे। और का, तुम दुइ प्राणी हबे, वो बहन न लड़कन बच्चा। हाँ, सही कहत हा। देखो, वह खिचड़ी के एक डेढ़ महीना पहिले न गई। हाँ। और हम ऐसा केहू खिचड़ी को ना जाए दिहिन। सही है। और हमरे नैहरे में खिचड़ी के मेला लागा है खड़भड़िया में। हाँ। और हम मेला देखे जाब जरूर, चाहे तीनों जने बनइहे खइहे तौ, ना बनइहे खइहे तौ, ले आवे उनहू अपन मेहरारू और उनका मेहरारू बनावे और खाए। हाँ, तो फिर सही रहे। और बूढ़ा बुढ़ऊ के सेवा करे। हाँ, और भाई जब काम पर से हैं तो खाना वाना ना दे उनका। अरे आए तो हुंडी ढकियल के फरमाइश लगाए दी, चलो काढ़ो खाना खाई। बता दो खाना आज नहीं बनाए घरे, बनाए खाए लिए हैं। कहब तो है ये। हाँ। बिना कहे थोरो मानब, कहब हम। अरे सब सिस्टम अलग होइ गया, अब तुम अलगे रहो तब ठीक है, नहीं तो लड़ाई डेली हुए घरे। वो तो सही कहत हा भैया, हमें अलगे हुए के परे। हाँ। हाँ। तो खड़बड़िया के मेला चलत हो तो महू चलित है। नहीं भैया, तू जाओ, हम बाद में चली जाबे। भौजी, तुम्हरे जेठ दीन रहे का सड़िया? जाते हो भैया, एक ठी रुमाल तक तो खरीद के दियबे ना भे जीवन में। बनावत खावत मरि गए तो हम साड़ी खरीदी हैं। ई का कहत भौजी, कलिया दुकनिया अब हम देखे न रहे, एक ठे लाल लाल रही रहे, एक ठे नहीं यही तरीके रही रहे। अच्छा, एक ही ये कलर रही है? हाँ, दुइ साड़ी खरीदी न है, कहीं एक ठे छोटका खातिर आए, एक ठे मेहरुआ खातिर आए। हमें एक्को ठोर नाय दिहिन। तो हमें लागत खरीद के अपने ससुरारी पठाई दिए थी, हुआं से लौटा थी तो कहते मैं भैया हमें अम्मा दीन है। अच्छा, तब्बे तो 1 रुपया इनका कहूँ जनाइन नहीं परत। हाँ। ये सोना आए, चांदी आए, कपड़ा आए, लत्ता आए, सब कुछ खरीद खरीद पहुँचाए दिए ससुरारी का। और हुआं से आई है तो का कहिए, ई कनवा के झुमकिया हमार अम्मा दिही है, अरे ई सड़िया हमार भैया खरीद के लाए है। नाही, अबहिन पिछले संडे के जौन मार्केटिया नहीं लगते? हाँ, हाँ, धर्मगंज के ना? हाँ, वही मकान अब मिले रहे भैया, उनहू मिली रही, तो गटई के हार खरीदत रहे रहे वही दिनिया। अरे रमावा रे रमावा, तब्बे तो एक जने से कहत ही रहे कि भैया हो, हमें काव कहत ही 50,000 रुपया देत्या, तो कहिन कि काव करबा रुपयवा, तो कहिन कि भैया हमें जरूरत ही है। और तो 1 लाख, 1 लाख के हरवा रहा रहे वो। हाँ, तो 50,000 अपना लगाइन होइहैं और 50,000 इनसे मांगिन। न तो वे तनका दीन। हमरी ता काव दीन। झुमकियो के तो बतिया करते हैं, झुमकी तो तन लेके जाबे। हमरी ता कुछो केहू ना लेता है, हमका सबही पागल बनाए हैं और यही घर में हम सेवा पानी सबके करी बस, और हिस्सा लेकर चली गई हैं, हमका बराबर हिस्सा चाही। हाँ, 12 महीना मनी 10 महीना नैहर में, 1 महीना यहाँ हिस्सा बांटे। अरे तो घबराए ना, जैसे ही है तैसे, एक गोड़ एहरी धरब, एक गोड़ एहरी, अरे तुरंत अलग होइ जाब हम। अलग होइ जाब, अब की तुरंत वहन कह दो बच्ची, वहन जब द्वारे आ जाई है, कह दो बच्ची तू अलग बनाओ खाओ, हम अलग बनाओ खाओ। हाँ, तो मन कहे अपने बुढ़उओ के उठा ले जइहें हुआँ इनका, अपने ओनहू के उठा ले जइहें। चाहे नैहरे में बनइहें खवइहें, चाहे हियाँ। नाहीं भौजी, मलगी चूल्हे अब देखो, अतने दिन, अतने दिन तोहार शादी होइ गई, हम जब से देखे, जब से तोहिन न सबका खाना बनाओ, खाओ। हम बुढ़ऊ के राखे से अपने में अकुलात नाय है, लेकिन हम बहुत दिन से बुढ़ऊ के बनाए खवाए है। हाँ। अब कुछ दिन वनहू खवावे बनावे। हाँ, सही बात है, कुछ दिन बनावे काहे खवावे। से कि हमरे बुढ़उओ का हाथ भरे के जीभ ही है। हाँ। और लंबा लंबा डिमांड करत है, आज ठोकवा चाही, काल बरा चाही, पना चाही, सहीदा चाही। तो हम ओका ना कइ पाउब। कहाँ गए भौजी, नहीं सुनत हुए? अरे का सुनिहैं? सुनिहैं तो उनका बोले का औकात यह है, झरिया के धइ दिए, वहीं तक का सहत रहे हैं। अरे नाही भौजी, आई हुए तो ट्राली से इतनी मोट रही हुआ है। उ तो हइये है भैया, अरे हम ट्रालियो पर नहीं अमात रहेन हैं। और लेकिन अब पठे दिन जाए, यही खड़खड़ेवा साइकिल, अब तब्बो चली जाबो ती नहीं है। तो एकदम झुराए के रहठा होई गए हैं। अच्छा भौजी, हम चली त है, समझ लो हम आए वाए नहीं रहन, हमार ना हुआ ना लेहो। अब अरे तू जाओ, तू परेशान ना हुआ, केहू जनबे ना करे कि तू आवा रहे हो है। और तू अब लेकिन अलग होई जाओ, नहीं हो जियो बर्बाद, झुरा के लकड़ी होई गई एकदम। नाहीं भैया, अब हम अलग होई जाबे, अब तू जाओ, लेकिन जाओ तू। ठीक है भौजी, पाए लगी। खुश रहो, खुश रहो। ई सही तो कहत है चुलबुलवा। अरे जब हम पहिल पठौनी आयन हैं और बूढ़ा परछाई निकरी ही, हम तब्बे अलगियाए गए होइत तो ई दिन ना देखे के परत। लेकिन आवइ दिया, आज जेठानो को हमरे और यनहू दुई जने, आज हम बिना अलगियाए गए मानब ना, चाहे जवन होई जाए, जवन होइगा तवन होइगा। भैया आओ फिर बबुओ कहि दीन जा खाना खाए का। चलो, चलो। बाबू हम कहें चलो खाना खाओ। हमार पतोहिया बहन ठोकवा बनावत है मिर्चाई। ठोकवा? आज जौन ठोकवा खाए के मिले हमें लागत है। अरे भैया जब बाबू कहें ठोकवा तो बनते होई फिर अब्बे खावा जाई फिर। ये क्या ठो हम तो मार देंगे। ठोकौना बढ़िया लागत है। अब कहाँ केकरे ठोकवा बनत है, बरहे पुरुष पे बनत अरे है। केहू के सहूरे नहीं होता, तोहरे मेहरारू के सहूरा बनावत है, आपका मेहरारू जनबे नहीं करती। तब बाबू आज ठोकवा खाए के मिले आए। हाँ, ठोकवा खाए के मिले। ये ठोकवा खइहैं। काव कहत हा? काव कहत हन काव? नहीं, काव कहत हा खाए का? ठोकवा खाए कहत हन, और काव कहत हन? ठोकवा ना, चार चूल्हा क आग खाए लियो। बबुओ खाए लिए, तुहू खाए लियो, यनहू खाए लिए। आग भैया कैसे खाई जात हो? अब ई का होइगा? आग के खात है? आग के खात है? के खात है आग? नहीं तो हम ही जरी मरी घरा बस। या हुए, बाबू कहत हैं कि ठोकवा बनावते हैं, का में जरे मरे वाली बात आई है? बाबू के एको दंतवा है कि बाबू ठोकवा खाबे करिहैं? अब मैं बैठा है ठोकवा खाए के ताईं। नहीं तो हम ठोकवा ना बनाउब। अरे हौ घरा तू तो आखिर के बनाए? बाबू खाए तो और ना खाए तो हम ठोकवा बनाए के ना दे पाउब। सुनता हो भैया? सुनत हन भैया, हमें तो बड़ा गुमान रहा तोहरे मेहरारू के ऊपर। अरे हमहू सोचन कि अब ठोकवा खाए के मिले, कहि के आइन तो। बड़ा गुमान है हमरे ऊपर, बड़ा गुमान। वनहू के बलाए लियो नैहरवा से। अरे आखिर और दिन बाबू का ठोकौना बनाए खवाए देती। अरे तो तू ही बनाए देबू, का होई जे? बाबू है, आज ही थोड़ा आ गई है, आई है तो भैया। नहीं तो बाबू हमहीं से डरिया लगाए पावत है, वनसे काहे ना लगाए पावते? एको दिन कहिन कि अगर पतोहिया के ले आओ, इतना दिन से नैहरे में बाय। ओहो, इनके सबके पटीदारी न जाए, पहिल बात तो। अब बाबू इतना सीधवा साधवा मनई, कुछ ये बोलत नहीं ना, और ना बोले बेचारे। और तू सब ही जवन है, आपन आपन रुआब जनावत हियो। हम रुआब बाबू के ऊपर नहीं जनाइत ही। तब तू क्या का सुनावती हो? यनहू अपने मलकिन का लयावे और हमें अलगे होए का है, हम आजे अलगियाब। यह होए? हाँ। ई का भा हो? ई अलगे वाली कहाँ बात तू तो कहत रहे हो कब हो अलगियावे ना जी। अरे भैया, हम थोरो कहत हन, हम कहाँ अलग होत हन? तोहू का अलग रहे के पड़े का, जान लिया। कौने अलग रहे का है? कौने अलग रहे का है? अरे अलगियाए का है। अब देखो ले, हम अलग अलग ना होबे, सब काहे ना अलग होबो, काहे ना अलग होबो भाई? काहे अलग हो जाई? नाहीं तो हम बनाए खवाए ना पाउब सबका। नाहीं तो चाहे तो बनाए खवाए पाओ, चाहे ना बनाए खवाए पाओ, लेकिन हम सही ना अलगे होबे। ये अलग वाली कहाँ से दिमाग आइगा? और भैया तोहार मन काहे त अलगिया गयो? अरे भैया, इनके कहे से अलगिया जाबे हम? बाबू, ई बताओ तो केकरे में रहबो? हम तो तोरे साथे रहब। तो बाबू, एक चीज ध्यान दे लियो, आपन हिस्सा खियत और हमरी ता हार झुमकी सब कुछ बनवावे के पड़े, हम तो अपने में राखब। ठीक है, बनवाओ। भैया, और ना बनवाई है तो ना रखबू? सुन दहो, दइहैं तब भाई, और जहिया दइ देहेन खेत बारी ना, वो दिने दइहैं मार के भगाए जौन मनई होए। बाबू, इनका को हिस्सा देहा ना, जब हम सेवा करब तो हमें सगरो हिस्सा चाही। तुहिन के चाही तब। वाह, बाबू अपने में रहिहैं। एक काम करो, अलग होइ जाओ। और बबुओ के हिस्सवा और जौन अपने सब के हिस्सवा बा, अरे अपन दूना होइ जाए। और जौन वही बाटी ना, वही नैहर में कमाए दियो उनका। अरे बाबू, तोहरे सहुरवा अब कहत हैं, हमहू बेटवा, एनहू बेटवा, तो हम इनके दइ दीहैं और हम लइ लेबे, हम पागल है ना? तो सेवा बाबू केतना दिन से हम करत है, वे नैहरे कमाती हैं, तो बाबू हमें न दिहैं, तो केका देइहैं? ओहो। अरे कौनो बाबू हगत मूतत हैं, छाँटत हो, खाना बनाए के चाहे जे रहे खवाए दे। हाँ, तो बलाए लियो, खवाए दिए। हाँ, तो बलाए लियो भाई। हाँ, तो बलाए लियो। बलाए लियो भाई, हम बनाए खवइहैं। हाँ, तो बनाए खवाए बाबू का। का जनी कहाँ से अलगाए वाली इनके सनक चढ़ी गए। आ कहाँ से अलगाए वाली चढ़ी गए? हमें अलगे रहे के बा तो रहे के बा। नहीं तो अलगे हमरे सबही तो ना रहबे। अरे हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। जौने दिन डोला पर से उतरेन है, बूढ़ा गइन परछे, वही दिन हम अलगियाए गए होइत ना, तो ई दिन ना देखे के पड़त हमें। हाँ, अब तै तू घरे में आग लगाई दियो। वही नहीं तू कह पाई। हमें लागत है खानदान में यही होत है। हमें लागत है कि नैहरवा में अउते अलगे होइ जात है। हमहू के लागत है भैया। ससुरवे सीखे बाय। अरे अउते हियाँ गोड़वा धरते, हियाँ अगिया लगावे के नहीं पाइन। वही आज करते हैं। और आखिर तोहे भौजी का ये 10 साल होइगा, कहियो न हो कहीं अलगे होइ जाइत। तो का कहिए अलगे होए का? जहिया कुछ करइन का नाय पड़त है, हुआँ नैहरवा में राजगद्दी ले बैठी हैं, तो का अलगिया कहिए, एक्को दिन बनाए खवाए के जाने हैं। अरे तो अरे बनावे खवावे तो पता चले भैया, कैसे घर गृहस्थी देखा जात है। वह है जिम्मेदार, सब देखत हैं घर के जौन लावे का है। अरे भाई, वही नैहरवा में जिम्मेदारियाँ देखत ही हैं, कमाए कमाए वही दिए था सारा। या काम करो, इनका मलकिन बनाए दियो, जानता हो? नहीं, हमें मलकिन नहीं बने का है, हमें अलगे हुए के बाय और हम अलगे रहब, हम चाहे नून रोटी खाई, चाहे मेहनत करी, चाहे मजूरी करी। नहीं तो हम तो ना अलगे रह पावे। तू सोचत है बाबू का, भैया का, भौजी सब अलगे रहे और हम तू अलगे रही, तो ऐसा ना हो पाए। अलगे ना रहबे, हमरे सब इतना दिन है, आज तक तू महीना ना आए भाई, और तू 2 साल भवा आए नहीं, अलगौझी की बात होए लागी है। बाबू, ये अलगे ही है ना हमें, तो हम चली जाई थी, हम अपने नैहरे। हाँ, तो जाओ नैहरे, का बाबू से कहती हो? हाँ, तो बाबू से बताई ना। नहीं, बताई दियो बाबू से। जानता हो भैया, अलगिया जाओ, ना जाए दियो हो। नाही तो भैया हो, हम अलगाव नहीं है। सोचत हैं कि भाई छोड़ दिए, बाबू के छोड़ दिए या भौजाई के छोड़ दिए, तो भैया इनका लइके हम अलगे ना रह पउबे। इनके जाती है नहीं है, तो ये जाएं। तब ठीक है, टेंशन ना लियो, फिर हम है ना वही। हम भैया से अलग ना हो पउबे। बाबू, तू का चाहत हो? हियाँ आओ दू जने, दू जने साथे रहो, गोरू बछरू से खवावती है, सब कुछ करती है, उन्हों को लाओ, दू जने सुलह से रहो, लड़ाई भिड़ाई न करो। सही कहत हैं बाबू। अरे तो बाबू, हम कहाँ से भाई लड़ाई झगड़ा करते हैं, ये नहीं तो अलगावे हैं। अरे, ये दू जने इकट्ठा हो जाए, देवरान जेठान, तो काहे का अलगी बिलगा होई? तो वही चीज तो हम सोचित हन। तो का सोचत हा? झूठ मूठ के बोला ना करा, झूठ है। यही सोचे होते बाबू, तो आज कितना दिन से नैहरे में बाटी, हम खिचड़ी को नैहरे ना जाए पाए। अरे वही बियाहवा रहत गई है, बियाहवा पार होइगा, आ गई है। 2 दिन कहीं ना मौन कहती घरो आएगा, बाद निपट जात जाओ। तू का चाहती हो? हम का चाहत है? बाबू कहत हैं कि वनहू आवे और बराबर हमरे साथे टहल करावे, तो हम अलगे ना होब, और नहीं तो हम अलगे होब, नहीं तो हम अपने नैहरे चली जात हैं हमहू। नैहरे जाती हो? हाँ। जाओ तू नैहरे। हाँ, तो जात तो होइए नैहरे। जाओ तू नैहरे। के सबका हम नौकराइन ठहरी हन, उनका पठाए रहे हुआ, और हम हियाँ घरे चौका बर्तन चूल्हा करी जात ही नैहरे, हमें रोक लिया कहत ही। अरे जाओ, जाओ तू। अरे रोके खोए रोक लियो ना, हम जात ही नैहरे। अरे जाओ, के तुहें रोके, जाओ। कहत ही रोक लियो ना, हम जात जाओ, जाओ तू जाओ। ना रोकबो? नहीं, जाओ तू नैहरे। अरे रोक लियो, हम जात ही नैहरे, चली जाब अब्बे। हाँ तो चली जाओ, जाती नहीं, जाओ। आए भैया जाती हैं, जाएं। हाँ तो जात ही। भैया के ले लियो अपने, अपने भौजी के ले लियो और रहो। और जीवन में ससुरारी आयो ना हमरे नैहरे, हमका आना है, आयो ना। जात ही, कहत ही रोक लियो। नहीं, हम ना रोकब, जाओ। हाँ, जा दे। जानता हो, ये नौटंकी आए 4 दिन बाद फिर नैहर वाले लगता है, नहीं है कहीं नहीं। जाओ, देखी कई दिन बीतत है। हाँ, जात ही। हियाँ आओ, हमार बात सुनो, हियाँ आओ। नहीं, हम ना आउब। सुन लियो हमार बात। हम दुइ भाई 20, 25, 30 साल से रहत हन, आज तक तू तू मैं मैं त नहीं भय भैया कब? नहीं भय। अब ई बताओ, हमरे सब मा गलती है कि तोहरे में गलती है? तू 2 साल के ताई आज अलगौझी तू करे लागियो, 2 साल मा। हमरे भैया हरे बताओ, ता दिन से रहेन, आज तक कब तू तू मैं मैं नहीं भय। 10 साल से भौजी हमें बनाइन खवाइन, तो मैं तो कहियो नहीं कहिन भाई हमका। काव कहिहैं? नैहरा में कमाती हैं तो काव कहिहैं? घर तो हम देखी। अरे तो कौन कमी बा, रहू जाए नैहर में कमाए आवे। हाँ, तो जात तो है। जाओ, जाओ, जाओ। हाँ, जात है, कहत है, हमें रोक लिया नहीं, हम चली जाओ। अरे जाओ। हम कहत है, हमें रोक लिया नहीं, हम जात है। हाँ, जाओ, जाओ। हाँ भैया, जाएँ। अरे जाए, 4 दिन रही है ना, नैहर वाले उब के लइहैं, छोड़ गई हैं। वो तो है ही है। हे, सुनो, हमरे नैहरे वाले तने कमजोर ना है ना। जान तहन तब भाई डोला से उतरते अलिया उझा हो जात है, जान तहन सब हम पता भाई दोनों जने का, उतना पढ़ा लिखा हन। ले जाए भैया, छोड़ दियो। ले जा, छोड़ो नहीं, जाबे न कहे थे, कहा करिए, खाली कही है बस। चलो, चलो। कहा थे हमें रोक लेना, हम चली जाओ। हम ना रोकब, यक्का में रहे खोई तो रहो, नहीं जाओ तू। नहीं तो हम यक्का में ना रहब। जाओ, जाओ। रोक लियो, रोक लियो, हम अरे जाओ, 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 जाओ। हाँ, तो जाते हैं।